अरे ए ललका दखिनहा, कहाँ हई हो? चलो घसिया काटे नाहीं चलबू? अरे संझा होइ गए, 4 वार बजत है, चलो काटि आवा जाए, नहीं भैंसिया काव खवैबू भला भय? चलबू कि नाहीं? चले क होए तो चलो आओ। अरे का हो बड़की जीजी, का बोलावत हियो? अरे कहत रहन कि घसिया काटे नाहीं चलबू और का बोलाइत है। हाँ बड़की जीजी, चलो, चलो, काहे नहीं हो? अरे हम कब से तुहाँ गोड़ी चौकी कब बड़की जीजी, हाँ, बोला, घास भूसा नाहीं जाब काटे तो। चलब जाई हंसिया उसिया ले आई बड़की जीजी। अरे बड़की जीजी, बड़ा हरियर हरियर घास है हो। कौने खेत में तू लइके आई? पहली बार ऐसन खेते में हम आयन है। हम तो जनते नहीं रहन इतना हरा हरा घास नहीं, हम कब का एक काट ले जाई। का बात है बड़की जीजी, तू तो बढ़िया बढ़िया खेत में फेरे रहतू कि बढ़िया जगह ही जाई, जल्दी से एक बोझ काट के लेके चली आई। आओ, इतना नीक नीक खेत कहाँ से हेरे रहतू? लागत बड़ा खेतवाही करे आवत हू तू। तो का करी रे ललकी, ना हेरे रही तो का करी बताओ? अब हेरे रही तो जल्दी से आई तो काट के लेके चली जाई थे। अरे ललका, अरे हो देखो दादा, वो उनके खेतवा में सड़वा चरत है दादा, अब्बा आई जाई तो हमन का लपेट लपेट के मारी। चलो भागो ललका जल्दी से रे, दखिनहा कहाँ ही, बुलाओ जल्दी से दखिनहा, जल्दी यहाँ से भागो, नहीं कहूँ आई के हमन के लगा ना, तो ये मार मारी दादा, तो हमन के घरा कहूँ एक लोटा पनियो देवाला के नहीं है। अरे बड़की जीजी, दखिनहा के बुलाइत है, दखिनहा उनके खेतवा में काटे चली गई रे, बुलाइत है, जल्दी चलो भागो, होई घास भूसा, जान रही तो जहान रही। अरे दखिनहा, ए दखिनहा, चलो दादा, वो सड़वा आवत है। अरे कहूँ पिछवाई ली तो बहुत मारी, चलो दखिनहा। अरे का भा ललका? अरे वो सड़वा आवत है दादा, भागो यहाँ से, चलो घरे होई। और तू वहाँ बैठी हो, जल्दी नाहीं कि लाओ हाली से भागी। अरे भागो जीजी, जल्दी चलो दादा।